ए मटकी, गदहिया रे, मटकी, ए मटकी, निकर, देख तोरे लिए का लइके आई हम, निकर, डबल डबल गिफ्ट लाई तोरे खाती, डबल डबल। का हुआ झिनकनुआ का बापा, कौन गिफ्ट लइके आए हो हमरे खाती? रुका रहा वहीं, रुका रहा। 50 साल से आज तक गिफ्ट कौनो लइबे नहीं करे हमरे खाती, आज लाए हा त हम ओकर आरती उतारब। खड़ा रहा लइके वहीं। हाँ, हाँ, लइ आओ, आरती के जरूरत त हइया है, लइ आओ, मौनी लइ आओ, आओ, कलसा लइ आओ, चौर वाला, और ओकरे बाद में आरती के थाली लइ आओ, आरती वारती उतार ले, ओकरे बाद में घर प्रवेश करवाओ। आओ मटकी, आओ। आई तो झिनकनुआ का बापा आई था। ई का हम देखी था, ई का देखी था? सपना अपना त नाहीं कहूँ देखी था। अरे नाहीं रे मटकी, सपना नाहीं, ई हकीकत होय, हकीकत। या झिनकनुआ का बापा, झिनकनुआ के बापा हा, ई तू क्या का लिया लाए हा? ई जौन तारा अगलिया बगलिया खड़ी ही, ई हुआ कि आखिर दोनों लड़किया? अरे मटकी, लड़कियां नाहीं हुए, ई दोनों हमार मेहरारू हुए, मेहरारू। ई दोनों एक दूसरे के रजामंदी से हमसे बियाह करिन ही मंदिर से। ई हमार धर्म पत्नी हुए, धर्म पत्नी। धर्म पत्नी? हार्ट अटैक आ गया हमरे, हार्ट अटैक! या हमार बड़की जीजी! बारंबार गिरस, बच गएन रे ददई। या हमार बड़की जीजी, उठा, उठा हमार जीजी हाव। या हमार जीजी, हमार जीजी हाव। का होइगा तुहैं? का होइगा? या ललकी दखिनाही रे। हमारे ऊपर पहाड़ टूट पड़ा रे। पहाड़ टूट पड़ा। ई बनवरिया दहिजरा क पुतवा, एक ठो नाई, दू दू ठो हमरे मूड़ी से सौतनिया लाई खड़ा कर दीस रे दादा। घर में रहन त कहा था तोहरे खाती गिफ्ट लाए हैं, बाहरे आए के देखी त हमरे खाती सौतनिया लाए हैं। ई दहिजरा क पुतवा, एका भगवती बाई लूट का लई जाए, एकरे मौतिम किया पर ही कहूँ का ना रही जाए। ओहो डार्लिंग, कितना ड्रामा हो रहा है तुम्हारे घर पे। यही बोले थे कि हमारी औरत बहुत सीधी सादी है, बहुत संतोखी है, हम लोग को देख के बहुत खुश हो जाएगी। ये तो लग ही नहीं रहा है किसी तरह से खुश है। आहा, जानेमन जाने जिगर, का तोहरे सब परेशान होत ही। ओकरे मोटकी बाती ना जाओ। बौरही ही, पकलुअल ही, फाइन से सकत दिमाग बाय। कुछ देर के लिए फड़फड़ाई, ओकरे बाद में शांत होइ जाई, चुपाई मार ली, या कुने जाई काई। तोहरे सब टेंशन आओ ना। ओहो बनवारी डार्लिंग, ऐसे थोड़ी ना चलेगा। एक दिन का हो तो एक दिन का, हम दोनों रोज रोज का ड्रामा सह नहीं पाएंगे। इस मोटी भैंसिया को अगर आज ही ड्रामा करना है तो ठीक है, नहीं तो इसको घर से फेंको। हम दोनों तो काफी है ना आपके लिए। ओहो करियठा डार्लिंग, अब तोहसे का बताई आ कैसे समझाई? ई मोटकी भैंसिया के ना सही में हमार कौनो जरूरत नाहीं है, और ना यका हमार जरूरत है, ना हमार यकर जरूरत है। लेकिन उ का है ना, ई हमरे बच्चन के महतारी हुए, तो अभी तोहरे सब है नया नया, और बच्चे में तो एका बचपन में चीन्हत हैं, तो सोची था तोहसे दोनों जनी से मुँह लग्गू होइ जाए लड़कवे, तब यका हम भगाई मोटकी गदहिया का, नहीं लड़कवन का लइके भाग जाई ना, तब मामला गड़बड़ होइ जाई। समझा करो करियठा डार्लिंग, समझा करो। हाँ, सही कह रहे हो। वैसे भी बच्चे तो फोकट में पैदा करने नहीं है, जो इस मोटी भैंस के है वही ही रहेंगे। वैसे भी बच्चा पैदा करके कोई अपना फिगर थोड़ी ना खराब करने जाएगा इस भैंसिया की तरह। ए करठिया, भतार काटी। का रे मटकी, का करठिया करठिया निहारत हूँ? हमें ऐसे ही मेहरारू चाहत रहा, एक काली, एक गोरी। ए पनवरिया दहिजरा क पूता, अपा से ज्यादा बोलबो ना, तो तहार वो भुतनवा फोड़ दिया। जा बड़े जने, तू ई मेर निकल जाबो, हमरे जानत नाई रहन। आखिर कौन कमियाँ रहा, कौन कमियाँ रहा हमरे बड़की जीजी में? हाँ बड़े जने, वो एक ठो नाई, एक ठो नाई, दू दू ठो बियाह कई के लइके चला आयो। हाँ बड़े जने, आज तुहे जवाबो देक परी, देक परी तुहे जवाबो, काहे बियाह कई के लाए हाव। तो जवाब सुना चाहत हूँ ना, तो सुन ल्याओ। एक ठू हमार गोड़ दबाई और एक ठू हमार हाथ दबाई। यही नाते हम दू दू ठू मेहरारू लइके आई ही, सेवा करावे खातिर, सेवा। एक ठू हाथ दबाई और एक ठू तोहार गोड़ दबाई। तो बड़की जीजी तू का करबो?